जाओ। बांध, बांध, ऐसे बांध। अच्छा। अब तोहेन बेनब हम, पन्नी पकड़े रहा, हाथ ना लगाई भाई। यह देखो, यह देखो, यह नीकै बैगन है, बहाय दीन ही। भाई, ये नीक है, मने गाय नाहीं खातेन, का बात करत हो सेठ जी? बहुत नीक है, धरो, धरो, एक तरकारी घरे बनावा जाई। ऐसा है कि 20 रुपया निकाल लीत है खर्चा के लिए, और बाकी सब कइ दी जमा यहका बैंक में। लेकिन ना, 20 रुपया निकाल लेब तो बीसो खर्च हो जाई। ऐसा है, 10 रुपया निकाल लीत है, 10 रही तो खर्चे का होई, और बाकी डालित है सब बैंक में। अरे सेठ जी! अरे, हैं? का हुए, का हुए? का आइ गए सुबेरे सुबेरे? अरे मने खाना बनावे टाइम होइ गया, कुछ साग सब्जी आई घर में? काल्हिन आधा किलो आलू लायन ना, खतम हो रहेगा, हैं? अरे तो मने आधा किलो आलू कई दिन चली, दुई आलू धरा है। ये देखो, तो मने दुई आलू कम है, तुहैं दुई आलू कम परिगा दादा, दुई आलू में दुई दिन खावा जाए, हैं? अरे तब ठीक है, कौनो बात नहीं, दाल भात और आलू की सब्जी बनाए लीत है। हैं, दाल? अरे दादा, दाल इतना महंगा है, तू दाल बनइबो? दाल वाल ना बनायो, आलू का उबाल के लगाई लो भरता। देखो, भरता और भात खाए लीन जाए, भरता भात बनाए लो बहुत है। हाँ, यक्कै आलू, यक्कै, एक भरता यह जून, अब एक संझा का खाए लो का, का करबो? खाए पिए कुछ नहीं मिलत है, बहु रही। मने वो भरता भात रही कि नमक भात रही? ओहो, तो मने नमक भात कोई खाता है ना यह दुनिया में, सबे हीरे मोती खाता है। अरे नमके भात एक दिन खाए लो, फिर लाइब हफ्ता भर में ले आए तरकारी, कोनो दिक्कत नहीं है, खायो तब। हमार तो करम फूट गया, तू से कंजूस आदमी बियाह करके दे दिए, तो ये हम तो करोड़पति हो गए, मोदी अडानी हो गए, तू से बियाह कइ के। अरे बाझ गए दादा, लेकिन अब का कही, का कही, बप्पा बझाई गए, नहीं तो हम बियाह करी दादा। अरे सभे कहत रहा खर्चा बहुत होई बियाह करे, हम नाई करबे रहे, लेकिन वह बझाई गए, अब का कही जाओ, कुछ कहत नाई बनत है। आज खायो खाना, खाना ही ना बनाई और का। हाँ, ना बनाओ तो और नीक है। अरे भूखी रह जाओ, पुण्य पाइबो, बचबे करी घर के राशन। पैसा इन्हें तरकारी चाही, चली बैंक जमा करी तो मेहररुआ परपंच होए। यह आलू में आज काम चल जाई। ऐसा है ढेला भाई, हाँ। कि अब लगभग पूरे गांव का चंदा हो चुका है। पूरा गांव चंदा हो चुका? हाँ। क्या क्या हो गया? देखो, पुकी लाल के होइ गए, हाँ। चोंगई के होइ गए, हाँ। कलई के होइ गए, हाँ। या चुटपुटिया काका वनहु दे भए। हाँ। हाँ। ए यार, ते तो सही कहा, तो पूरा गांव चंदा होइगा। और का? अब एक काम करो ना, हाँ। पहले चला उनके सेठ के लगे। बड़ा कंजूस है यार उ। उनसे चंदा लेई, हर साल उनके नौटंकी रहत, बस कौनो ना कौनो बहाना बनाई के निकल जात हौ, चंदा दियत नाहीं है। हाँ। और जब खाए खोई तो भंडारा में घर भर खाई है, 4 दिन के पारुस बांध ले जाई है। हाँ, मने बासियो खाए डारत है यार। बासियो खाए डारत है, नौकर चाकर का भेज दे, जाओ तुहीं वही दिन उनका चूल्हा नाहीं बरे खाए। अरे जल्दी चलो, नहीं कहूँ जान पाए कि चंदा मांगत है तो खसक ली घर ही से वो। बहुत सही कहो दादा, बड़ा कंजूस आदमी है। चलो बताई। हाँ, चलो जल्दी चलो। जल्दी आओ, गोहराओ सेठ जी का। ओ सेठ जी। सेठ जी। अरे बाहर आओ। अरे दादा, चंदा वाले आई गए, बताओ भाई। जय माता दी सेठ जी। जय माता दी, जय माता दी। अरे, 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 ये बाहर ना बैठो भाई, ये बाहर कुकुर मूते हैं। यहाँ चौकी डाले हैं, इधर बैठो। हाँ, कौनो बात। सही करे सेठ जी, नहीं तो अब तो अरे, अब अपवित्र हो जाते हो भाई, ना, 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 सही कहे सेठ जी। हाँ, बताओ भैया। अरे, हर साल चंदा तो हम दे दीन ना। अरे, जाने जात है, हर साल के प्रोग्राम की तरह यह साल भी कुछ भव्य प्रोग्राम है, पूजा पाठ है ना, भंडारा वंडारा। तो वही भाई, आपके लगे बहुत आसरा लेके आवा गा है, पूरे गांव का भी बड़ा आसरा है कि आपके सेठ जी कुछ बड़ा करी हैं। हाँ। तो कुछ दान दक्षिणा, दान के सहयोग कीन जाए सेठ जी। अरे, अब का, सब जौन ऊपर वाले ईश्वर करावे वही है। ऐसा है, अबकी सोचित है कि आप लोगन का ऐसा चीज चंदा मा दे दी कि वही से पूरे भंडारा के खाना बन जाए। अच्छा, चिन्ह गए? हैं? अरे, ई सेठवा बदल कैसे गा यार? एके तो हृदय परिवर्तन तो नहीं होइगा। मने बताओ, कहा थे कि ऐसा चीज दे दी कि जौने से भंडारा पूरा खाना बन जाए। अच्छा, पूरे भंडारा खाना बन जाई तो दादा चंदई मांगे के जरूरत नहीं है और कोई से। अच्छा ठीक है, तब कह दो दिए सेठ जी, और का? हाँ, हाँ। वाह सेठ जी वाह, वाह भाई वाह, आपसे धर्मात्मा खतम होइ गए। ई गाँव टोला जवार चाहे जौन कहे सेठ जी का कंजूस, लेकिन हम लोग कब्बो सेठ जी का कंजूस नहीं समझे। बिल्कुल नहीं, बिल्कुल। अरे जौन उम्मीद लगाए लइके हैं, वसे 200 गुना ज्यादा तो सेठ जी हमेशा देत हैं। हाँ, हाँ। अब किस पूरे गाँव को उम्मीद रहा कि जौन सेठ जी करिहैं, उ कोई ना करी, तो सही मुच के सेठ जी ऐसा चीज कइ देहेन कि पूरे भंडारा खाने बन जाए, कौनो जरूरत ही ना है टेंशन लिए। अच्छा, तो सेठ जी, जैसे का का रही, कितना कितना, थोड़ा लिखाई दीन जाए तो। हाँ, हाँ। अरे, अब लिखाई पढ़ाई को मान का है? देखो, ना नौ नगद, ना तेरह उधार। या तुरंत पकड़ो और आपन जौन है काम करो। अरे चिनके, अरे दादा, ई तो बड़ा माल निकाल दिहिन सेठ जी। अरे यार, हम कही था जब से पैदा भेन तब से अतना चंदा हम कोई दिया सेठ जी का देखेन नहीं ना गिनत देखेन। अरे, इतने में तो पूरा भंडारा निपट जाए यार। भैया। हाँ, हाँ, सेठ जी। या लीन जाए, हाथ फैलाओ। वाह सेठ जी वाह, का उच्च विचार है आपका। दान तो देबे करो, लेकिन संगीता हाथ मा उठाए के पहले दे दो। बात सही है। वाह भाई, आत्मा गदगद होइगा। आज तो सेठ जी जिंदाबाद का नारा लागी मंदिरी पा। ऐसा है चिनके, हाँ। अब ताकत का हो, जो नोट रखा है, ओका गड्डी उठाओ। हाँ, हाँ, नहीं, नहीं, अरे, नहीं। अरे, रुको, रुको। ई काहे उठावत हो, ई काहे उठावत हो? हाँ? भाई, जवन दीन है, तवन लेबो कि मने धना हमार लूट लेबो हो? अच्छा, मने का मजाक करत हो सेठ जी? मने अपने कहो कि ऐसा तुहे लोगन का चंदा देबे कि पूरे खाना के काम होइ जाए, तुहे और कुछ जरूरत ही ना पड़े। और दिहो है 1 रुपया कहत हो, ई का करत हो? सुनो, सुनो, वही तो हम पहले ही कहा है, 1 रुपया के ले आओ माचिस। और माचिस, 1 रुपया के माचिस से पूरे भंडारा खाना बन जाई, खत्म ना होई, 10-20 तीली बची जाई। और बताओ। ओ रे दादा, रे दादा, वाह, वाह सेठ जी, वाह, वाह, कोई गलत नाहीं कहा है, पूरा गांव ही गलत नाहीं कहत है कि आपसे बड़ा कंजूस ये दुनिया मा खतम होइ गए। मने बताओ, मंदिर के इतना बड़ा भंडारा है, अगर पूरा परिवार खाए अइबो, तो मने का 50-50 रुपया खाना ना खाबो और देत हो 1 रुपया? ओहो, सहयोग तो सहयोग है भाई। जौन जेकरे श्रद्धा अनुसार निकल जाए, वही सहयोग मानो। अरे सेठ जी, अपने गाँव के चोंगई के ले लो, अगर दिन भर ना कमाए तो संझा के उनका भोजन ना अटे, लेकिन उन्हों 151 रुपया दीन, आप उन्हों से गिरा गुजरा हो। देखो, हम पैसा नाहीं दीन है, तुहें सामान का सहयोग दीन भाई। देखो, ऐसा चीज दे दीन है, कोई ना दीन हो आज तक, और खत्म हो वाला भी चीज नहीं है। अब इससे ज्यादा क्या सहयोग करी? नहीं, बताई दो, क्या सहयोग करी? चिनके। अरे यार ढेला भाई, वैसे ज्यादा उम्मीद है, तू का कह सकत हो इनसे यार? चलो ठीक है, माता जी के दरबार में जौन आवा तौन रख लो भाई, कोनो जबरदस्ती थोड़ो है, तब हाँ? लिखे के रहा दी। लिख दो भैया, 1 रुपया लिख दो, लिख दो। चलो, चलो। ठीक है। सेठ जी, भंडारा कब से शुरू हुई? भंडारा तो सेठ जी कालिन से शुरू है। हाँ, तो ठीक है। ठीक है। पहुँचब प्रसाद ले जरूर। ठीक। पूरा परिवार सहित हाँ, पहुँचब। बिल्कुल आयो, बिल्कुल आयो। तेरे नीच के रे। चलो, ठीक है, भंडारा ठनिका गाँव में यहाँ। ओ भैया, अब तो बता, अरे सेठाइन, अरे काल से भोजन ना बनायो, गाँव भंडारा शुरू है। चलो, लेओ हुआँ 10 दिन, तब देखा जाए। बहुत सही। देखो भैया, कोड़ामल हम साफ बताइत है, हमें कुछ नहीं, चाउर गोहूँ कुल लेही नहीं, बंद कइ दीन व्यापार है, हमें खाली खिचड़ी। अब हम खाली खिचड़ी बेचब बस, जितना खिचड़ी तोरे आवा हो सब हमें भेजाई दो, सब भेजाई दो, 10, 20, 50 कुंटल हो सब दे दो। हाँ, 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 ठीक है, ठीक है, ठीक, वही चाहिए। अरे ओ सेठाइन, सेठाइन हो, ओहो हो, घर में नाई निकरत। देखो, अपने जबान से तू हमें सेठाइन ना कहा करो, हमें बहुत चिढ़ लागत है। पूरा दिन नौकरानी घत काम करी और तैके कहबो सेठाइन, सेठाइन। बैठ के खाबो, बैठ के खाबो। अरे, उठ, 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 सोफा पर से उठो पहले। अरे दादा हो, देखो मने सोफा हजार चक्कर बतावा कि सोफा खाली जौन है दिखावे के लिए है, बैठे के लिए नहीं है। अब भाई गद्दा दे बिगा के बनवाई, बैठे के तो यार चौकी डाया है, नेपाल बैठो। मने तू लायो रहा, तू लायो रहा हो तो बताओ, ये तो हमार बाप देत रहा, दहेज में लेके आए ना। बप्पा फ्री में देनी है मैं ना, तो ऐसा दिन ही ले जाओ। अरे 15 लाख रुपया दादा पानी होइगा हमार बियाह करे के चक्कर में। नहीं ऐसा 15 लाख में तो 100-200 सोफा खरीद ले और नीक नीक यस खराब नहीं टूटहा फुटहा। बप्पा तहार दे लायक रहबे के उनके दलिद्र के मैं बड़ा अटते रहा। बैठो, बैठो, काम करो बताए। खिचड़ी लाए ना 2 कुंटल, सब बिचारिगा, नहीं बिचारिगा। का कहो? खिचड़ी बिचारिगा? अरे जब पूरा दिन हम चौका बर्तन खाना करबे तो हम खिचड़ी बिचारे टाइम है, अतरा ऊ है तो एक ठो नौकर ना दादा मने अब नौकर राखी, अब तूसे काम ना होइ पाई। अरे ई सुख, ई सुख अब हमसे खत्म होइगा काम ना होइ पाई। अरे हमरो उमिर होइगा है। अरे तो तहार उमिर होइगा है, तब जाओ हरिद्वार चली जाओ, घरे बैठ के खाली खाबो, हैं? हाथ गोड़ ना जौन है चलैबो। देखो खिचड़ी बिचारो भाई, काम धंधा चाहे हुए चाहे कुछ ना हुए, कपड़ा धोवे कौन जरूरत है, गंदा पहिरो। कई दिन से, 15 दिन से हम बदलबे नहीं कीन, क्या कई कपड़ा धोवा जाता है भाई, हैं? और खाना दुइ रोटी हमें खाए के, हम तो यारे बाहर कोई क्या मार देते, तुहूँ अड़ोसी पड़ोसी मांग लीन करो, खाए क्या जरूरत है? खाली तू खिचड़ी बिचारो, नहीं व्यापार बंद होई। अरे खिचड़ी में बड़ी फायदा, 10 रुपया किलो खरीदा, हैं? और 30 रुपया किलो चाउर बिकाए और 100 रुपया किलो तो उर्द, हैं? हम कहे था 1 किलो में 125 ग्राम उर्द निकरा, 10 रुपया तो उर्द होइगा, हैं? भर्ती बराबर बचा 900 ग्राम, 27 रुपया के वो बिकाए, 27 रुपया के फायदा। अतरा फायदा कौनो व्यापार में है? देखो, अब कौनो व्यापार में हो तो बताए दो, वह करी। देखो, सौ का सीधी बात यही है, एक तो नौकर राख लियो, अगर काम कराओ का हमसे ना होइ पाई। हैं? अरे आप भाग जाओ, भाग जाओ, ऐसे से सामने रह रहे हो, आज से खाना पानी बंद सबका है। हम कुछ एक चीज ना लेबे घर में, कोई कामे करे वाला नहीं है तो खाए का है भाई? ठीक है, नौकर तो राख लेब, लेकिन तुहू का सोचबो, छोड़ब ना कोई का दादा, नौकर राखो, नौकर राखो अब घर में, अब तो बर्बाद होइ गए, धस गए सेठ गए काम से। चलो सेठ जी, सबसे सस्ता सब्जी देवाइब आपका। अरे तू हमें लुटवावे लायो है, हम जान गयन। मने सब्जी खरीदे क्या जरूरत है, पाव पाव भर कहूँ ले लो ठेला वाला, मंडी कहाँ हमें बुलाए लायो है? अरे ठेला से सस्ता मंडी पे होता है सेठ जी। चलो अबे दुकान हम जाने थे भैया क्या ले चली, बहुत सस्ता सब्जी दिया। चला अबे देखी थे सब चीन्हा थे हमें दिया है ना बस देखो सब्जी। यहाँ आ जाओ। हाँ, अरे, पूछ लो सेठ जी, भैया। नमस्ते। हाँ, नमस्ते भैया। चाचा, बैगन का हिसाब है? बैगन 40 रुपया किलो। 40 रुपया किलो? 40 रुपया किलो? इतना महंगा? अरे, महंगा का, सस्ता दूसर पूछो, दूसर। अच्छा, बोड़ा का हिसाब है? बोड़ा 60 रुपया किलो। 60 रुपया किलो सस्ता है सेठ जी, बहुत बढ़िया, ले लो। 60 रुपया किलो बोड़ा खाबे हम, इतना बौरा हैं। और कुछ सस्ता पूछो। करेला का हिसाब है? करेला 20 रुपया किलो, यही खाओ। अब ऐसे सस्ता तो सेठ जी कुछ मिलबे ना करी, अब पूछो ना, ले लो 5 किलो। दादा, इतना तितात है वो 20 रुपया किलो। अरे कोनो मीठ चीज हो तो ले ही ले, 20 रुपया किलो करेला, ना, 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 ना। अच्छा, अच्छा, भिंडी का हिसाब है? भिंडी तार 20 रुपये में है। 20 रुपया में भिंडिया ले लो सेठ जी, बहुत बढ़िया रहत है। लिजबी, लिजबी, ना, ना, ना। देखो, ऐसा है, कुछ नहीं, सब बहुत महंगा है भाई। हाँ। चाचा, हाँ। 1 रुपया किलो कुछ है? अरे, 1 रुपया किलो का है? तब रहे दो, तब सब्जी खाए क्या जरूरत है? चलो बताई। अरे, ले ले, थोड़ा सा भाई, बस तहार खाना हमें नीके नहीं लागत है, खाए नहीं पाते। नून लियो बढ़िया, वही खाओ, पानी पियो ठंड, वही नीक है। तरकारी वरकारी में ना बाझो कल्लू। हम तो कहते सेठ जी कटहर ले लो, हम कुछ ना, कटहर कहूँ 1 रुपया में दे हैं? 1 रुपया में कौन सब्जी मिलत है? तब ना लो, चलो, चलो, कोई दूसरे के यहाँ पूछ लो, कि जाने कोई दे ही दे। चलो, आओ, आगे देख लो। देखिए, तोहार नौकर बने भी कोई फायदा नहीं। चलो, अब की सेठ जी बहुत सस्ता दुकान है, लिहा चली थे, इनसे सस्ता कोई देता ना। ठग्गो भैया, जय राम। जय राम भैया। अच्छा, जय राम। तो ये बताओ, परवर का हिसाब है? रेट ना लड़ाओ, तू लोग लाई ना पइयो, हर चक्कर आवत हो, देखी तो ऐसे लोग। कहे थे कल्लू भाग चलो, तरकारी खाए के मन नहीं है हमरे भैया, बहुत महंगा है। ये जान लो सेठ जी, जब से तहार नौकर बनेन हम, तब से आज तक हमार बेइज्जती भवा है, कहूँ सम्मान भवे नहीं करा। तो का करे नौकर हो, छोड़ दो, कहूँ और चला जाओ कि तुम्हें पकड़े बैठाए हैं। पूछो कौनो सस्ता हुए तो लियो, नहीं भागो। कटहर का हिसाब है भैया? 40 रुपया किलो। अरे बाप रे, कांटा वाला चीज 40 रुपया में लूटत हो भैया, हैं? का कहूँ बने घरे अरे सेठ जी, महंगाई का हिसाब देखो तब बहुत सस्ता लगाए है, का तो लूटत हो मन्ने। हम ई कहित है जैसे कोनो बासी हुए, 4, 6, 10 दिन के कोनो धरे हो, बहावे वाला, वही दे दो जैसे। वाह, वैसे घुरवा में परा है। घुरवा में परा है? हाँ। कब बहायो है? अब्बे बहायो ना। अब्बे? हाँ। तब हे बच्चा, एक ठो पन्नी दे दो तनी भर। ला, 10 रुपया लागी पन्नी। 10 रुपया? तब का? अतरा महंगा है पन्नी? ये तब घरे से गुस्सा का है पन्नी। मने जब ओकरे खेत सब्जी नहीं लेत हो, रोजे पन्नी लेके चला जात हो, तब का कर पाओ? कहूँ पन्नी चलो रस्ता में हेरी, और बहाई सी घोरब चलो छाँट ली, वही मासे काम होइ जाई। भाई, चल, ये, हाँ भैया, ना बेना 3 बजे बेन चुके, गंधा था, सड़ा, सड़ा, ना बेनबो तो आजू निकर जाओ, नौकरी ना राखब। हाँ, चल हियाँ से, चल। चलो, चलो, अब और का चलो, कहूँ पन्नी हेरी पहले। देखो तो कौनी ओर परा है। चलो, देखे थे। आओ, देखो, या पन्नी है, उठाओ, उठाओ पन्नी। बे, ये पन्नी है, फाटे क्यों, कौन मेरे अरे, चलाओ, तनी भर पकड़े रहे हो। अब या देखो, या गए खाती यही बराओ। आओ, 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 आओ। अच्छा, जी। ए, गंधात बहुत है हो। जवन गाय गोरू नाई पोछा था सेठ जी, वका तो कहा था बेन लियो। बांध, बांध ऐसे बांध। अब तोहेन बीनब हम, पन्नी पकड़े रहा, हाथ ना लगाई भाई। आओ। यह देखो, यह देखो, यह नीकै बैगन है, बहाय दीन ही। भाई, ये नीक है, मने गाय नाहीं खातेन, का बात करत हो सेठ जी? बहुत नीक है, धरो, धरो, एक तरकारी घरे बनावा जाई। धरो, बहुत नीक बैगन है भैया, कुल परा है। आ, तेरे के, जब अंगौछा बांधे के बाद अतना गंधात है। धरे रहो, सब बीन लेव, और कुछ है? या गोभी परा है, देखो कतरा नीक फूल है। तेरे के फूल है। धरो या का? तेरे के। परवरवा मा से आओ कुछ छांटी। या देखो, साफ है, साफ धरा है, ऐसे धरा ही नहीं। धरो। मराओ ना, मराओ ना, ओ, या गोभी बहाइन, ओ हो हो हो। खाई लो कुल। भिंडी, करैला, करैला देखो, कतरा नीक करैला है। या भिंडी, ओ हो, तरकारी बहुत परा है। अब एक काम करो, हाँ। अतरा हमार होइगा है, चलो आगे और कहूँ देख ली, परा हो तो ले ली। चलो, चलो, और आगे दूसर बात, हाँ। जगह याद कर लो, काल से हम ना आइबा, तू ही आइबा। अरे, तब उठा लो, या हो उठा लो। गजरिया? हाँ, गजरिया उठा लो। नीक है, सलाद खावा जाए। का खवा जाए, सुनो, का खाइन का? काल से तू ही आइबा हियाँ बीनै। तहार ड्यूटी है संझा सुबेरे। हम ना आइ पाइबे। दोनों जून तरकारी पहुँचाइबो। चलो। हम आइब ना सेठ जी, पैसा एडवांस लिहा है, चमड़ी भांज ले अब। चलो, आइबो कैसे ना हो? बताए। चलो। सेठ जी, बहुत गंधात रही, सब्जिया खाबो कौन में? यार, धोए धाए के सब खाए जाई, काहे परेशान हो? हाँ, चलो, रोजे सब्जी वैसे लेके जायो मंडी से। अब हम तो आइब ना सेठ जी, तोहन का आवे के पड़ी। अरे, हमें का आवे के पड़ी, ले छो, या करेला पर है, उठाओ। उठाओ, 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 उठाओ। उठाओ, धर, धर, चल, चल। चल, इधर सब्जी तो बहुत व्यवस्था हैगा, पैसा अब तो लगा ही ना यक्को। डलई भैया, आय? हमें तो बहुत चिंता होत है यार। काहे, का होइगा? मने बताओ, इनके ऐसा सेठ जो 1-1 रुपया चंदा दिहे तो भैया भंडारा कैसे पूर लागी? नहीं, नहीं, सही कहत हौ यार, सोचन ना सेठ जी से बड़ा उम्मीद रहा अब की से कि जावा जाई तो भंडारा के कुछ कायदे के दान करिहें, तो बढ़िया भव्य भंडारा करा जाई। लेकिन एकरे तना तो नीच खत्म होइ गया यार। बताओ, ई तो ई है भैया, अपने बहिन के बियाह ठाने रहन, आवा लिफाफा दी, सोचन कुछ गरुहर माल लावा होई, हाँ, हाँ। बाद में गवा अंदर खोला तो खाली लिफाफा रहा। हाँ। अब बताओ, ये तो नीच खत्म है, 1-1 रुपया ही चंदा देत है, बताओ कौन मेर काम होई, आय? यार, पूरा इलाका एकरे कंजूसी से परेशान है भैया, कौनो मेर अगर एका सबक सिखाए मिलत तो मजा आवत। बात तो सही कहत हौ, लेकिन यहका सबक सिखावा कौन मेर जाए? यार, कुछ तो सोचे के पड़ी भाई। हाँ? जैसे देखो, हाँ। इनका अपने धन के बहुत लालच है। हाँ। जो कौनो मेर इनके धन चोराए जात, तब इन्हें अच्छा सबक मिलत बेटा का। बात तो सही कहत हौ, लेकिन हम तो कौनो चोर होई यार, जौन धन चोराए, चोरवाए कौन मेर मिली, ई बताओ। अरे यार, भयो बुड़बक। हैं? अरे, अपने किशोरी चोर है ना यार, उनसे बड़ा चोर के है? वही कुल काम तो चुटकी मा कइ दिहे, चुटकी मा। सही कहत हौ यार, पहिले वहके काम में यही रहा। अरे वाह, आई गए। अरे, ए भैया, भाई। भैया। अरे, तनी अरे, सुनो, का सुनो। चुनकी बाबू? अरे यार, तोहरन बारे में बात करत रहेन यार, तैसे देखाई गयो। अरे यार, बात ना करो, बताओ काम का है यार, तू लोग हियाँ बैठा हो, हम जैसे नरेगा में काम करे भैया। हाँ? नरेगा में? हाँ। ई कही है दादा? अरे भैया, होइगा कम से कम 15 दिन। 15? अब पुराना काम? नहीं भैया, जब से नरदाहे गाय खोला रहा, तब से प्रधान जी बताए दिन ऐसा है भैया, अगर अब के कहूँ चोरी करो तब गाँव से बहरियाए देबे। तो भैया अब का करी? तो ना, छोड़ देहो का? चोरी छोड़ दिन भैया, अब काम लगा लेन प्रधान जी कहीं, तो हमरे नरेगा में काम नहीं, नहीं, सही कहा तो चोरी चकारी कोनो भाई ठीक चीज तोर ना होए। ई तो काम तू सही करे, लेकिन तोहरे लायक एक काम और रहा। हाँ? का बताओ, कौन काम भैया? अरे, काम ई रहा कि हम लोग बहुत परेशान हन सेठ जी से अपने गाँव के। हाँ तो? तो काम ई रहा भैया कि कुछ जौन पहिले करत रहे वही करे के रहा। नहीं भैया। हाँ? अब वो काम भैया हम नहीं कर सकी थे। नहीं कर सकत अरे हो? नहीं, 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 अब कसम खाई लीन यार। अरे भैया, पूरी बात तो सुनो। पूरा बात सुन लो भैया। जैसे उनने सिखावे के सबक भाई, हाँ। ठीक है, उनके अपने धन के इतना लालच हो चुका है कि उन्हें अगर 1 रुपया कोई निकाल के दिए रहा है ना, तो ऐसा लागत है कि वो अब मर जाई हैं। बात तो सही कहा था यार। हैं? तो चंदा हमरे मांगे गए रहन, बताओ, कहा था कि अब्बा ऐसा चंदा दे दी थे तोहरन का कि पूरा भंडारा वैसे निपट जाई। अब देत का? 1 रुपया। जा, वो खाना खाते नहीं, चंदा तुम्हें दी यार। नहीं खाता। तो वही कहते हैं भैया कि अबहिन तक जैसे अपने लिए चोरी करो, दुनिया के लिए चोरी करो, एक बाजी तनिक धर्मो काम के लिए चोरी कर दो, ताकि ये बिल्कुल जान लो कि सबक सीख जाए। हाँ। नहीं भैया, चोरी चोरी होत है भैया, हमरे मान नहीं है, बाजी तू लोग पलट जाबो यार। नहीं किशोरी भैया, हमरे रहबे साथन मा यार, का बात करत हो? उनका सबक सिखाओ। का बात करत हो? जहाँ तू कहबो तहाँ तोरे साथे चलबे। तो ठीक है, बताओ का करे के है? बताओ, चुनके। का करे के है? बस? हाँ। बस। तो ठीक है, हो जाए भैया, लेकिन जमन एक समस्या है। समस्या? कौन समस्या, बताओ। अब देखो, हम चोरी तो दुइ जने करत रहेन। हाँ। एक पार्टनर यार हमार है गायब। हैं? 15 दिन होइ गा, ओका देखा ही नहीं। हाँ। तो ओका हेरे के परी यार। और एक बात जाने रहो भाई, सबका बराबर साथ दे के परी, तब भाई काम होइ पाई। वाह लो, साथ तो देक लिए हमरे तैयार है साथ भैया। तो देक लिए तैयार हैं, लेकिन एक समस्या हमरे लिए तो है। हाँ? अब जानत हो गाँव के पंडित पुजारी आदमी है, अब भाई कहूँ दादा तनिको नाम आइ जाए या कानो कान कोई खबर होइ जाए तो बड़ी बदनामी होई बच्चा हमार। तो यही लिए हम ई चाहित है कि जौन बाहरी मदद होइ पाई सब हमसे लइ लो और चिनगी का साथे लइ जाओ तू, कौनो दिक्कत नहीं है। यहू सही है। हाँ। हाँ, हाँ, भैया, ना, चिनगी तो रहबे कहीं है, पंडित जी, तू ना रहबो तो। हाँ, चिनगी का लइ जाओ। चिनगी हो। हाँ। ऐसा है, दियो पंडित जी का चंदा वसूले। हाँ। और तू चलो, हम हो दुनिया पार्टनर का हेरी। ठीक है, और कर लियो पंडित जी। जाओ देखो। ठीक है, प्रधान का बताई दियो कि यार नहीं, अगर मिल जाए उनके घरे जात हो तो। बिल्कुल, तू कौनो दिक्कत ना लियो, हम बात कर लेब सब। चलो हो, चलो घरे फरुहा रखी तो हाँ, हाँ, बताई। चलो, आओ। अलख निरंजन। ले तेरे की बासी जना, अंदर कैसे जाई देखियो लिही। साधु बाबा आइ गए, अब इन्हें भिक्षा दियो, कुछ भोजन पानी कराओ। रुको, कुछ जुगाड़ करे के परी। अलख निरंजन। जय सिया राम महाराज। जय सिया राम, जय सिया राम। गुरुजी क्षमा प्रार्थी हन, हैं? काहे कि आज घर मा कोई हइये नहीं है, ना तो भोजन बना है और ना कुछ हम जानते हैं कहाँ धई गई ही मलकिन, कुछ पता नहीं है, इसलिए आज आपका कुछ दई ना पइबे। हैं? अरे मूर्ख बालक, ऐसा है, हम तोहरे यहाँ से भिक्षा लइ नहीं सकित है। अरे, ई का है बाबा मने? तोहरे घर से लक्ष्मी गायब होए वाली है और आज रात्रि का तोहरे हियाँ से बहुत बड़ी चोरी होई। बड़ी चोरी होई? हाँ। ऐसा कैसा चोरी होई? ऐसा कैसा चोरी होई? तो ठीक है, कौनो बात ना है, साधु बाबा के बात ना मानो, चोरी होइ जाई तब जान पइयो। ठीक है, हम चलित है, हमें भिक्षा तोरे घर के ना चाही। अरे अलख निरंजन, जा, जा, बहुत ढोंगी बाबा आवत है। चोरी होए वाली है, चोरी होए वाली है। धन ना जाए देबे, क्या जाने बात कहूँ सही न होए बबवा के। तो भैया चोरी, आज चोरी होए न देबे, हमहू कल्लू अब्बे हियाँ वो लेकर रखाई थे। चोर के ऐसे तैसे डंडा धरे रहब, लाठी मारब, हाथ टूट जाई। चोरी कैसे कर ले गए हो? कल्लू, ओ कल्लू, लाठी हेरो, लाठी हेरो सब। कल्लू। आय मालिक। यही ठे डटिके बैठा रहे के यार रात भर। पूरी रात बैठा रहा मालिक, कोई हिर के गा तो जवन लाठी मारब कि गोड़ा टूट जाई ससुर के। ऐसा तो नहीं है बबवा, हम तो झूठे फंसा दी, सो रात भर पहरादारी करी। आय मालिक, तुहूँ बाबा बाबा के बाते में जात हो, आराम से सोते हो, कोई ना आई। इतना दिन से जब कोई ना आई लूट लेगा तुम्हें, तब आज लूट ले जी। और कहो बात सही होइगा तो? अरे सारा कमाई हमार चला जाई, चोरी हो जाई। सुनाओ, हाँ। एक रात के बात है, जाग लो। अब जागे तो जाग लो, बैठा है, नहीं ठीक ना, सार गोड़ ना तोड़ दे, तब मैं बताई है, बड़का चोर आए हैं हमरे यहाँ चोरी करे हैं, आओ। चिनगी। हाँ। देखो सेठ जी सूत गया है, हाँ, हाँ। लेकिन भाई ध्यान रखो, चेहरा न चीन्ह पावे। अरे आओ, बड़ा बुरबक आदमी यार, जब बान्हे हन मुँह तो कैसे मुँह देख ली है मैं? नहीं, नहीं, बात सही कहा तो, लेकिन खुली सकत है, और कहूँ खुल गवा मुँह ना तो भेद खुल जाई। सुबेरवे मुखिया जी के यहाँ तलब करवाई दी। हाँ, बात तो सही है। हाँ, तो चलो, चलो। अरे तो चोरी कहाँ करे, खंडरुआ भेद तो है यार। अरे चलो तनगो अब। बच गया सार, ना अब्बा तो हाथ गोड़ लेकिन मालिक, हैं? बाबा जौन बताए सो सही निकरा, चोर आए आज तोहरे घरिया। बिल्कुल सही कहे हो, हम तो कहते हो बाबा नहीं भगवान हुए। हाँ, तो वही भगवान नहीं हुए जान लो। त्रिकालदर्शी है जानो, सब बात जानत है। हाँ। तो ऐसा है, हाँ। बाबा सुबेरे कहूँ मिल जाए, उनका गोड़ तुरंत पकड़ लेके, महाराज हमें बचाए लिहो, नहीं तो बर्बाद हो जाए। तो जाए थे मालिक, अब सो नींद बहुत तेज लागत है। नहीं, हाँ, दोबारा चोर आ सकत है। चलो यहीं बैठो, रात भर रखावे है। चलो आओ। तब और का। बैठो बताए, दोबारा कहूँ आ गया तब का करबो? आज रात रखाए लो, और सुबेरे बाबा मिली जे है, कुछ उपाय और पूछ लेंगे। हाँ, हाँ, सही कहा तुम। आओ सारे आओ। आव देखित है अबकी के आवत हौ, आव अबकी यही लाठी से जो हाथ गोड़ ना तोड़ दी तब्बे कहो। अरे ऐसे तैसे। देखो, बाबा के बात बिल्कुल सही रहा। अरे बाबा ना होए, भगवान होए, हमें लागत है, बताए दी। अरे बड़ी मेहनत से कमाई पैसा है, भगवान हमार सहायता तो करबे करिहैं। वाह रे भगवान। अलख निरंजन, अलख निरंजन। अरे महाराज, महाराज पाँय लागी, महाराज पाँय लागी, पाँय लागी। आओ खुश रहो, खुश रहो। आओ महाराज, बैठो, अरे बैठो, बैठो, बैठो महाराज, बैठो। ओ हो हो हो, महाराज हम्मे बचाए लिहो, जान लो भगवान हो हमरे लिए आप। फुरै चोरवा आए रहा राती, कहो तो बैठा रहे लाठी लिया, नहीं अबले तो साफ होइ गए होत महाराज। बालक, बहुत बहुत उपकार है आपका। विश्वास नाहीं करत रहे हो। अरे महाराज, हमसे गलती होइगा, क्षमा करो महाराज। अरे ओ कलवा, कलवा रे, कहाँ मर गया हो? अरे महाराज आया है, इनके लिए कुछ जलपान का व्यवस्था करो, लाओ कुछ खाना पानी दियो। अरे ना, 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 रुको बालक, ऐसा है, हम किसी के यहाँ जलपान नहीं करते हैं, ना भिक्षा लेते हैं। हम त्रिकालदर्शी हैं, ऐसे जन कल्याण के लिए घूम रहे हैं। महाराज, समस्या रहा बालक तो बताई दिए। अरे तो पनिया पी लो महाराज, एक गिलास कम से कम हमरे घर का। ना, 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 ना। अबहीं बेटा तोहरे यहाँ शनिचर वास है। जौन धन तहार काल चोरी होवे रहा, ऊ कहियो ना कहियो चला जाई, हफ्ता भर के अंदर गायब होइ जाई। अरे महाराज, अरे महाराज, कौनो मेर हमें कौनो उपाय बताओ महाराज, हमार धन रोको महाराज। अब बहुत मुश्किल से कमाएन है, एक एक पैसा बचाएन है, कन खाए धन बटोरा है महाराज, बचाओ महाराज। मंडई में खराब सब्जी खाए लेले बाबा, लेकिन अरे चुप, चुप रहा, तू बोलो ना। अरे हमें सब पता है बालक, ऐसा है, जौन धन है तोरे पास, जतना भी हो कीमती सामान, वहका ले चलो, हमरे मठ पर रख दो। एक हफ्ता ओके हम पूजा करब, ओकरे बाद लेके चला जाओ, कोनो नुकसान ना होई। अरे महाराज, धन बहुत मेहनत से कमाए हन, अब का कही जौन है। तो ठीक है बालक, अब हमरे हिसाब से जौन रहा बताए दिहन, अब तोहार इच्छा होए तौन करो। मालिक, राती में चोर कूद गए घर में, और का पता आजो कूद जाए तो उठाए ले जाए, तो इससे अच्छा यह महाराज का दे दो तो रखे रहे, देखभाल तो करिहैं और जिम्मेदारी भी नहीं रही। अरे कल्लू, कहूँ धन बहुत मेहनत से कमावा है, कहूँ बाबा लेके भाग गए तो? भाई जब बाबा, जब तोरे मुहारक पानी नहीं पिया था, तार धन लेके का करिहैं? यहू बात सही कहा तो कल्लू, बहुत बहुत सच्चे बाबा लागत है, हैं? हाँ, हाँ, तो ना होए ढाई दिन जाए, चलो जाए, संझा सुबह निगरानी मारा जाए। अरे बेटा, का सोच रहे हो? अरे महाराज, वही कहत हैं कल्लू से कि लाओ चलो जौन है, सब भर का एक बक्सा मा लेके चली धई दिया और का। बाबा, बिल्कुल, बिल्कुल। बहुत मेहनत से कमावा है, रक्षा कीन जाए जरूर धन। अरे जान लो, रक्षा का 24 घंटा निगरानी रहत है, वहाँ मठ पा सब लोग रह रहे हैं। अरे बाप के सामने के ले जाए, आपका जब सब पता है भाई। चलो कल्लू लेके आओ, घर मा से बक्सा उठाओ, आओ। लाओ, लाओ, माल लाओ भैया, जल्दी। आओ कल्लू, आओ। हाँ? आओ, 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 आओ। महाराज, चला जाए। चलो, ले चलिए, आओ, पूरा भर लाइन है। अलख निरंजन, अलख निरंजन। जय जय सीताराम, जय जय सीताराम। आओ बालक, आओ। बहुत थक गवा गा। अरे, आई जाओ, मठ आई गा है। आयो हो, 4 कुंटल वजन दे मुड़िया पा। जय। जय हो बाबा। महाराज का यही स्थान है। ओहो, तब महाराज, हाँ? ऐसे कुछ कुटिया उटिया नहीं है? अरे, तब कहाँ रहत हो? अरे, देखो। सेठ जी, उतरवाओ का। उतरवा, लाओ, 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 पकड़ ले बालक। अरे, अरे महाराज, अरे, ओहो, बाप का हमने कह दिया। जैसे कुटिया, कुटिया के हमें कोनो काम ही नहीं है। हाँ। देखो, हम दिन रात पुजारी आदमी, कभो सोई तो है नहीं, तो दिन रात पूजे तो करा करित है। अच्छा। तो हमें सोवे का काम है, तो कुटिया का करबे? आंधी, पानी, तूफान, हवा, बवंडर का कइ पाई हमार? हाँ, यहू बात सही है। आओ, थोड़ा आराम करी। हाँ। हाँ, बैठी रहा। अब ऐसा है, हाँ, महाराज। 7 दिन बालक, हाँ। तहार यही ठे रक्षा करबे धन का। हाँ, हाँ, हाँ। और मन होए तुहू लोग रुको, विश्वास ना होए तो हियाँ रुक जाओ। नहीं, हम लोग तो रुकबे करबे, आए हो कल। हाँ, हाँ, हियाँ रुकबे। बाबा के सेवा कीन जाई। हाँ। धन के लालच ना है महाराज, एक रत्ती भर रत्ता। लेकिन महाराज के सेवा कीन जाई, का बोलो कल्लू? हाँ, हाँ, सेवा करा जी महाराज का। हाँ, तो यही रहा जाई, हाँ। हाथ गोड़ दबावा जाई, अब आपन जो है धन के भी जौन है, तनी लेकिन भर ऐसा है बालक, हाँ। देखो, खाना पानी तो आवश्यकता पड़बे करी आप लोगन का। भाई, हम लोग तो खाबे करब, आप ना भोजन करबो महाराज? ना, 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 देखो, घर पर तोरे कहाँ भोजन करेन, हम केवल गंगा जल पीत है। हाँ? अब गंगा जल पीबे, आनंद से रह जाबे। जब से पैदा भेन, तब से गंगा जल तो पीत है, भोजन नहीं करी। हमरे तो भूख लाग है मालिक, बहुत तेज बताई थे, पेट करवाए डारत है। तो अब ऐसा है, यहाँ मठ पा तो भोजन व्यवस्था है ना। हाँ, हाँ। तो अब घर पा आपका जाए के पड़ी। ऐसा है महाराज, हाँ? एक एक जने जाई भोजन के आई, आए हो कल्लू। हाँ? हाँ, हाँ, यह सही है। हाँ, हाँ, हाँ। हाँ? समझ गन, समझ गन का बात है। तू लोग जानता कि बाबा धन लेके अब्बे उड़ जइहैं। ऐसा है, ई उठाओ तो आपन झोरा मंतरा और निकलो हियाँ से बताई। अब एक बात तू लोग कान खोल कर सुन लो, 7 दिन के अंदर ई धन जितना है तहार सब गायब होए वाला है। अब ये पीपल के छाँव से अगर लेके चला गयो कहूँ बाहर अब, तो बच ना पाई, जाने रहो। पीपल के छाँव से जाबे तो बच ना पाई? बिल्कुल, कौनो जिम्मेदारी हमार नहीं है भाई। तोहरा लोगन का सोचन कि सेठ जी भिखमंगा ना होइ जाए कहूँ। अब तू हमरे बारे में सोचत हो कि भैया बेईमान है बाबा। बताई, इधर सुन लो। अरे जब ये सोच लो कि जे गंगा जल पी के रहत हो, खाना पानी से कोई मतलबे नहीं है, ते तहार धन लेके का करी? का करिए तो खुदे सोचो, अगर लेके चला गा, मान लो रस्ता में जावा जात है, चार ठो चोर मिल जाए, पूरा धन मार के हमें तुम्हें छोड़ ले, बंदूक लगाई दे कनपटी, तब का करबो? अब बाबा के कहा हर बात सत्य होत है। हाँ, तो देखो। दिन कहीं चोरी होई तो देखो चोर कूद पड़े। राती में चोर दो ठो कूद पड़े घर में। सही कहा तो। अब ऐसा है कल्लू, हैं? बाबा के ऊपर शक ना करो, हैं? हाँ, ऐसा है। चलो हम लोग मालिक खाई पी के आई। हाँ, अब बाबा का अब बाबा के यहाँ रहा तो बाबा जाए। महाराज रिसियाव ना, क्षमा करो हम लोगन, मनुष्य जानत हो कि लालच थोड़ा सा भाई धन के तो होता है, चलो, ठीक है। विश्वास कम हो पावत है। ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं है। हम लोग जाइत है भोजन करे। हाँ। और हमहू चलित है पूजा करे, हैं? धन का रक्षा करे चलित है। हाँ, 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 हाँ। ठीक है, कि कष्ट दूर होए, शनिचर जितना लगा है सब दूर होए धीरे धीरे। ठीक है, ठीक महाराज, ठीक है महाराज, चलो कल्लू। भोजन कई के आवा जाए और हाँ। ले आई खटिया वटिया भी हियाँ लेटा दी। ठीक है, अब हम ध्यान में जाइत है। हाँ। धन देखो, हाँ, ऐसा बैठा रहो बाबा। हाँ। देखा कल्लू, हम तुहैं रोज ही 5 रुपया के तमाकू खरीद ना खवाए पावे, जौन रोजे ठोके रहत हो, समझो? चलो देखी बाबा। अरे बाबा, लाई तो मालिक खरीद के देहे परी भाई। बाबा देखात नहीं है कहूँ। कहूँ ध्यान में होइहैं, पेड़े उड़े तो नहीं बैठा है। अरे, अरे, ये देखो हो कल्लू, अरे देख। यह कुल परा है, देखो बा। हैं? अरे बा। नकली बार? अरे दादा, हो देखो, हो देखो। अरे बा। धना कहाँ का बक्सवा देख रे? है बक्सवा देख, ऐसे कहूँ है? हैं? ये तो दादा कुल उसियार लाग है यार, तो है ही नहीं। मालिक, हाँ? अब हमें लागत है हेरो ना। हैं? वो रहा ढोंगे, वो पूरा रुपया पैसा लेके भाग गा। हैं? हाँ। अरे दादा, बर्बाद होइ गन तब तो कल्लू। बर्बाद होइ गन दादा, पूरे जन्म के कमाई रहा। कन खाए धन बटोरा रहा बा। एक एक पैसा ये बर्बाद कइ दे बबवा, लइगा लूट लइगा। यही पाए कहत रहन मालिक, खाए पिए में पैसा कुछ लगावा करो, नहीं तो का होई, धन के कोनो पता नहीं है। अरे हम कब्बो खाए के नहीं जाना पहिरे, देखा तो एक महीना से पहिरी था यह कपड़ा, यह देखो फाट है, लेकिन बदले नहीं कब्बो। अब दादा ई कुल लूट लइगा हमार बक्सा भर। अब ऐसा है मालिक, चलो चली घरे। चलो देखी कोई से पूछी, कोई जानत वानत हो तो। चलो बताई। पकड़ो नहीं गिर जाए। हाँ, नहीं मालिक, चलो। चक्कर आवत है। चलो मालिक बताई। चक्कर आवत है। हाँ, अब ना बचब कल्लू। हाँ, सेठ जी। अब ना बचब। अरे, सेठ जी, तनिको ना टेंशन लेव, तनिको चिंता न लेव, रुपया तो फिर कमाई लेबो, जिंदगी रही तो। अपने आप का संभालो पहिले। अरे, पूरा उम्र तो बचाया न हो उतना रुपया, अब का कमाए पैबे दादा, बहुत पैसा चला गया। अरे सेठ जी, परेशान ना हो, जौन होबे रहा तौन होइगा। का कल्लू? आय? का चिल्लात है सेठ जी, तबीयत खराब होइगा का? अरे किशोरी भैया, तबीयत नहीं खराब होइगा। हाँ। एक ठो इन्हें आए रहा महात्मा जी, इन्हें लूट के लेके चला गया, जतरा धन संपत्ति रहा पूरा ये बटोर दे दे, कहीं कि एक हफ्ता में वो गायब हो जाए। हाँ? अब ये नो बौरा आदमी उठाए दे देना, वह लूट लेके चला गए। अरे दादा, देखो, देखो सेठ जी का भवा तोरे साथे, यही पाए कहा था कि इतना कंजूसी ना करो, भगवान के भक्ति भजन करो, सब भुलाए गयो रहा, पैसा ना खर्च होए सेठ जी का, देखो लेके चोर चला गया। भैया, मंडी के सारा सब्जी बिनवाए, कही कि सेठ जी नीक नीक खाओ, तनी सेहत बना रही, और रुपया पैसा क्या लेके गा है, लेकिन मान्या नाय। नहीं, नहीं। अरे दादा, बर्बाद हो गए किशोरी, अरे सेठ जी, परेशान ना हो, तहार कष्ट दूर हो जाई। कैसे भैया, कवन में बताओ दादा, तवन। ऐसा है, देखो, हमहू कितना चोरी करत रहेन, और जब से भगवान के शरण में आए गए, सारा कष्ट दूर होइगा, बढ़िया सुख से खाइत पीत है, आराम करित है, कोई दिक्कत ना है। किशोरी, बिल्कुल पक्का पूजा करी तो मिल जाई। बिल्कुल, आदमी के भला सोचो और चलो मंदिर में ही, हाँ, और पूजा पाठ करो, हो सकत है भगवान तहार मदद करे। आवा, जौन चला गा है धन, हो सकत है आइ भी जाए। हाँ, तब सेठ जी ऐसा करो ना, अरे तू जाओ, नहाओ धोओ, दादा। पूजा पाठ करो। बाप, अब वैसा चलबे, पूजा करबे, सुबेरे तो नहाया ना। तो भी ऐसे नहाना है, कपड़ा नाहीं बदलत हो सेठ जी। अरे ठीक है, कपड़ा बदली, कुल कुछ बचबे नाहीं कीन, तब का बदली, अब तो नंगे होइ गन बाप। चलो बताई। चलो, चलो, बचा है। चलो, उठाओ भाई। अरे राम, अरे राम, बर्बाद होइ गन दादा, बर्बाद होइ गन। चलो सेठ जी, चलो। आओ, आओ, आओ कल्लू। ओहो। कहे थे पूजा पाठ मा मन लगाए रहा करो। अरे। कौनो ग्रह कलास होई तो कट जाई। हे भगवान। लाओ। सेठ जी, अब ऐसे हनुमान जी के सामने माथा टेको, कष्ट सब दूर होइ जाई। जय। हे महाराज, खोवा धन हमार हमें देवाई दो। हे भगवान, हमें खोवा धन देवाई दो। भगवान, हमरे सेठ जी के धन नहीं तो मर जाए। बहुत कन खाए के धन बटोरा है, सब जनते हैं आप, यक्को पैसा नहीं खर्च किए जिंदगी में। अरे महाराज, कौनो मेर देवाई दो। सेठ जी, आय? अब उठाओ, चलो, होई गवा है, कष्ट तहार दूर होए वाला है, लागत है। जय हो, हे प्रभु जय। अरे, अरे, ये का होए हो? अरे, अरे, यार देखो, अरे, कल्लू, ये चमत्कार होइगा दादा। अरे, देखो, देखी तो, देखो, देखो, देखो। अरे, पूरा भरा है। अरे, सेठ जी, देखो, अरे, भगवान के सामने आयो, चरण मा सिर झुकायो, तो कल्याण भवा कि नाहीं भवा? अरे, कल्याण होइगा। कल्याण होइगा किशोरी भैया, बिल्कुल सही कहा था। लेकिन किशोरी दादा, हाँ? भगवानो बहुत गलत केहेन, जौन इनका धन मिल गइन। अरे, का कहा था कल्लू, हैं? अरे, हम काहे गलत केहेन? आज तक जीवन मा आज तक कबहु दान पुण्य 10 रुपया ना केनो कि देवी देवता का स्थान पर चढ़ाई दी। तो वही का फल तो मिला रहा है ना। हाँ। ये कहवाई के समय से। अरे, का बात है? अरे, काहे हल्ला पंडित जी, मचाए हो भाई? पंडित जी, पाँय लगी। जय सिया राम, जय सिया राम। खुश रहो, खुश रहो। का बात? अरे, बहुत संकट मा बाझ गया रहा। कहो सेठ जी, हाँ? अब तो कुछ दान पुण्य करी हो। अरे बिल्कुल महाराज, बिल्कुल दान पुण्य करबे भैया, बिल्कुल करबे। अब हम का कही, सुधर गन बिल्कुल, कंजूसी अब ना करबे कब्बो। हाँ। अब ई सब छोड़ देबे, कंजूसीपना छोड़ देबे। हमें पता लाग गा कि कौनो कंजूसी करो, ई बात ना है, कहूँ कंजूसी का भगवान नहीं रोकत है, लेकिन देवी देवता काम में कटौती हो कंजूसी। ना महाराज, कंजूसी करे नहीं। हाँ। यह जिंदगी के कुछ खाड़ा नाई है, कब का होइ जाए। हाँ। अतना धन बटोरे हन, एक्के सेकंड मा निकरि गा, पता ही नहीं चला। बताओ, जिंदगी भर बटोरा, अब एक्के झटका मा सब गायब। भैया, संझा का भंडारा है, सबके निमंत्रण है, अरे, जाने रहे हो। सुना, सुना पंडित जी, हाँ। अब भंडारा हमरे तरफ से होई। हाँ? जतरा भी लागी पैसा रुपया, पूरा? बिल्कुल सब देबे। हाँ। एक पैसा कोई से लेके जरूरत ना है। और हर साल हम ही भंडारा कराए। वाह, वाह, ओकर वाह, जिम्मेदारी सब हमारे। वाह रे भगवान, वाह। अब कंजूसी ना करबे, छोड़ देबे। अब सेठ जी, लेकिन यहाँ पे मंडी मा सब्जी बीने ना जाबे अब। ए, अब सब्जी बीने के, अब तो बढ़िया सब्जी खाओ। अब भैया अच्छे से जिए खाए, ये धन के उपयोग कीन जाई, यह का बचावे ना जाई। संझा के भंडारा समझो सेठ जी के तरफ से, हाँ? बिल्कुल, भंडारा अब चलाइ देउ दसों दिन हमरे तरफ से। पूरा नवरात चली। सेठ जी, आपन सब सामान उठाओ, लेके चलो। कल्लू उठाओ। ए धन आज धइ लो, अब यह का सब खर्चे कइ देखा, एक भी नाहीं, अब बचत करही नाहीं है, कुछ नहीं, पैसा रुपया कुछ नहीं है। जय हो, जय हो महाराज, जय हो। आँख खोल देहो आज, कल्याण हो।